हो सखी भूसवई मा झूलनी हेराई गइली, हाँ हेराई गइली, हाँ हेराई गइली। सखी भूसवई मा झूलनी हेराई गइली। हम तो हेरत हेरत दुबराई गइली, हम तो हेरत हेरत दुबराई गइली। सखी भूसवई मा झूलनी हेराई गइली। भतार काटो, गौनई गावत हईन। हे चटकीला जिज्जी, हे रुको तो। ई के हुए बहिनी? हे चटकीला जिज्जी, हे रुको तो, तुसे बहुत जरूरी काम है। कवन जरूरी काम है बहिनी? बहिनी न टहनी, पहले तू ई बताओ कि तू काहे हमरे कलुआ कहिया गरियात रही हो? हाय रे मोरी मैया, कब हम कलुआ गरियात रहन बहिनी? चटकीला जिज्जी, तू ज्यादा झूठ ना बोलो हमसे। अगर हम अपने काने ना सुने हुए तो कहित। हम बहिनी कुछ गरियाए नाय है, बस खाली इतने कहन है कि बड़ा दुष्ट है, जौने पावत है वह नुकसान कर दियत है। चूतिया तो ज्यादा बनाओ ना चटकीला जिज्जी, हम सुने ना है काव कहत रही हो। काव गरियात रहन, तू ही बताइ दो काव गरियात रहन। हम बताए ना देबे चटकीला जिज्जी, बस एक बात बताइ देते तुसे कि आज के बाद हमरे बेटवा कहिया जद्द बद कुछ कहो ना। इन्हें सब जनी देख लियो, मन परकउआ पाई गइन, जब होता तब हमरे लड़के गरियावे लागत हिन। अब काव किहिस रहा हमार कलवा, जो तू अतना गरियायु? लागत है भिनौखा भिनौखा तू हमसे बजासी हयू। हाँ, बजासी तो हम हइये हैं। काहे खातिर तू हमरे बेटवा कहिया गरियायु? बताओ काहे खातिर गरियायु? तू खावत पियावत हमरे लड़का कहिया, काहे गरियायु? हो देखो, खवाइत पियाइत है हम, पहिराइत ओढ़ाइत है हम, और ये गरियाई हमरे लड़का कहिया। हाँ? का हुआ रे झिनकी, का भय? दोनों जनी खड़ी होके बाजत हियो। अरे जिज्जी, ये जोन चटकीला हईन, ये कलुआ कहे जद बद गरियावत हईन। हाँ? को हो चटकीला बहिनी? ई बताओ बड़की जिज्जी कि बेटवा चाहे जो नुकसान करे, ओका केउ बोले ना? काव नुकसान किहिस रहा चटकीला जिज्जी तहार? काव उखाड़ लिहिस रहा, बताओ? चुप रहो झिनका, नहीं तो अब यह जाने रहो होई जाए। तो बतउतिउ काहे नहीं? ई तो बताओ कि काव नुकसान किहा रहा तहार? अरे बहिनी, झगड़ा ना करत जाओ, सब है गेदहरा हुए, गेदहरन के काम होत है यह नुकसान करे वाला। लेकिन बड़की जिज्जी अपने लड़का के ओरहन नाई लेती, चाहे जौन करे कलुआ। अरे झिनका बहिनी, समझाए दीन करो कलुआ कहिया, डांट दीन करो कि ई सब काम ना करा करे। तुहू बड़की जिज्जी जौन मेर कहत हियो, जैसे हम सिखाए रही थे कलुआ कहिया कि जाओ उनके नुकसान के आओ, जाओ उनके नुकसान के आओ, लेकिन कलिया तो कलुआ कुछ किहे नाई रहा, अन्नासे में यहाँ गरियावत रहिन है। लेकिन यही में नाई करे के चाही चटकीला बहिनी कि अन्नासन केहू गेदहरा कहिया गरियाओ। अरे बड़की जिज्जी, गरियौतिन तो उ चली जात, लेकिन जौन जौन सराप दियत रहिन ओका कि काव बताई। अरे चटकीला बहिनी, जैसे आपन गेदहरा वैसे दूसरे गेदहरा होत है, और गेदहरे तो भगवान के स्वरूप होत है, उन्हें इहमे नाई गरियावे सरापे के चाही। हे बड़की जिज्जी, हे कहत रहिन कि आन्हर होइ जाओ, लूल होइ जाओ, लंगड़ होइ जाओ, जाओ तू उखर परो। जाओ चटकीला, तहरी कौन सहूर हुए, इहो कुल कहे चाहे लड़कियन कहिया। एक बात बताइ दी थे बड़की जिज्जी कि हमरे मुँहे लाग्यो ना तू सब है, हमें तो लागत है कि तू दोनों जनी हमसे बजासी हयू। एक बात बताइ दी थे कि ऐसे कहियो तू गरियावत रहबू, बस पकड़ के हुमक दिया, हो जाबो तू दुरुस्त। आउ नहीं तो का, ऐसे केहू के गेदहरे कहिया गरियेबो तो तुम्हें छोड़ थोड़े ना दे। हेराए गयू चटकीला, भाग गयू का? हाँ मोटको भतार काटो, पर गई दुई जनी, यही से भाग जाइत है। भेटाओ कहियो अकेले तो तहार बताई। अरे भाग भतार काटी। नीक भवा बड़की जिज्जी, जौन मौका पे तुहू आइ गयू, नहीं तो ओसे चटकीले भतार काटी से हम जीती ना पाइत अकेले। का होत रहा बड़की जिज्जी? बड़ी जोर जोर से आवाज आवत रहा तहार दोनों जन के, झगड़ा होत रहा का? हाँ बहिनी, हाँ, उ चटकिलिया भतार काटी रही, झिनकी कहती कि कलुआ कहिया नासम गरियाव करत है हरदम। कहाँ गए चटकीला भतार काटो? डराए के भाग गए अपने घरे। चलो नीक भवा जौन भाग गए, नहीं तो आज उन्हें उठाए पटकी दे मरी जाती हुए, जौन हरदम बाजा लड़ा करती सबसे। अच्छा बहिनी, अब हम चली थे, बहुत जल्दी में हयन। कहाँ जात रही बड़की जिज्जी तू? अरे बहिनी, हम जात रहे अपने यहाँ मटर के छीमी तूरे, बूढ़ा हमरे आज निमोना खवासी हईन। अरे बड़की जिज्जी, कहाँ से लइबो? अबे तोहरे महिया तो फरे ना है, खाली फुलाने है। हाँ? जरा जाए बहिनी, बूढ़ा निमोना खवासी रही, अब हम कहाँ से लेके आई बनाए खवाई उन्हें? अरे बड़की जिज्जी, चटकिलिया में बड़ा नीक नीक छीमी लाग है, उ गए अपने घरे, जाओ दौड़ के तूर लाओ वही में से। हाँ हाँ बड़की जिज्जी, अपने सबके खेतवा बगलिया तो बोआ है उनका, हमहू देखेन है, बड़ा बढ़िया बढ़िया छीमी लाग है। चलो हमहू सब तुरवा दीत है और अपने घर का खातिर तूर ले जाबे। चलो चलो रे, चलो। अरे मोरी मैया रे मैया, अतनी बड़ी बड़ी छीमी, बड़ी छीमी लागे रे चटकिलिया भतार काटी मइहाँ। अरे बड़की जिज्जी, चटकिलिया मंडी में पहुँचावत ही, मंडी मइहाँ। यह जाने रहो बड़की जिज्जी कि यह शायद चटकिलिया बहु रुपया कमात ही, मेहे मटर बेच बेच के। यह जाने रहो बड़की जिज्जी कि 2 बीघा बोआए ही पूरा मटर। चलो बड़की जिज्जी, हाली हाल तूर लीन जाए, न तो भतार काटी के शंका लाग हुए, कहीं ऐसा ना हो कि हमरे खेतवा में पहुँची हुए ऐसे भाई। हाँ, ये बतिया तो सही कहत हिन, ओकरे मन में पापे भरा हुए कि ये सब पहुँचिन हुई हमरे खेतवा मइहाँ। चलो चटकीला के मटर चोराए लिया जाए, चलो चटकीला के मटर चोराए लिया जाए। अरे तूर तूर निमोना बनाए लिया जाए, अरे तूर तूर निमोना बनाए लिया जाए, वही भतरा काटी के छीमी चोराए लिया जाए। वही चुरैलिया के छीमी चोराए लिया जाए। चोराए लिया जाए, हाँ चोराए लिया। पकड़ा गए अब। चलो जल्दी से तसलवा में भर लीन जाए और भाग चला जाए यहीं से। बहुत मजा आवा बड़की जीजी तूर के, ढेर कुल ले तूरा गए हैं। हाँ बहिनी हाँ, जे रोज चले जे रोज बनावा जाए, नहीं तो फिर आई के तूर ले चला जाए। और चटकीला भतार काटो जानियो न पइहैं। हम तो कहते बड़की जीजी कि खतम हुए ना अगोरा जाए, परसों नरसों फिर आइ जावा जाए। हाँ हाँ झिनका, तू चिंता ना करो, आइ जावा जाए। अब तो जानिन गवा गए हैं इनके खेतवा कि इतना फरा है इनके मइहाँ। हाँ काहे नाहीं मोटकाऊ, अपने बाप के खेती समझ लिहा है यू। जरे जाए बहिनी, ई के बोलत है? जरे जाए बहिनी, ई तो चटकिलिया हुए। अभी थोड़ी देर पहले हमसे खूब बाजत रही झिनका के अलंग से, अब चोरौत पकड़ी गई हैं, अब इनका बताइत है आज। ये हमार मटरा काहे तूरे हो तू सब है बड़की जिज्जी? तोहरे सबका खातिर हम बोए हैं? एमा खाद पानी नाहीं लागत बड़की जिज्जी, एका सिंचाई नाहीं करे पड़त है, एका देख रेख नाहीं करे पड़त है, ये हम अपना ताईं बोए हैं, तोहरे सबका खातिर नाहीं। जहमत परे बड़की जिज्जी, तो जौन जीव का काल भय चटकिलिया भतार काटी, कौनो जुगाड़ लगाओ बड़की जिज्जी। बोलो बोलो मोटका भैंसियो, यही पटक दी उठा तुम्हें सबका। ए चटकीला भतार काटो हे, गारी तो दिहो ना हमें सबका, हम सब तोरे बूढ़ा के पैसा दे के आए हैं, जानियो कि नहीं? चलो बड़की जिज्जी, चलो अब निकल लीन जाए। झूठ तो नहीं बोलते हो मोटकाऊ, नहीं तो हमें पढ़ाई चली जाओ। अरे चटकिलियो भतार काटो, तुम्हें ना विश्वास हुए तो जाओ अपने बूढ़ा से पूछ लो घरे जाए के। बहनी, जब तक बूढ़ा से पूछे तब तक हम सब निकल लिया वहीं से। हाँ?